जल्दी जल्दी फरहरे रानी मोरी हथवा डोलाऊ तूने, हमने बैठ के तोहार इंतजार करत बाटी। आज जानत बाटू बाजारे चलई के बाए। तबा दखिनहिया हमें लगत बा ललकी जान बूझ के करती बाय। सोचती बा तनी साँझ होई जाए, तनी लेट होई जाए, ज्यादा बजरिया में भीड़ भड़क्का होई जाए। आ जनती हऊ हमार बड़की जिज्जी, बगैर भीड़ भाड़ के बाजार ही नाई निक लागत, तनको जमबे नाई करे जब तक धक्का मुक्की नाई लिया। वैसे हो हमार दखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी, साग सब्जी इतनी महंगाई आई गई बाय, कुल महंगाई वही साग सब्जी में आई गई, आसमान दादा रे दादा छुअत बाय। ए ललका बहिनी, लाल लाल टमाटरवा हो, 40 रुपया पाव बिकत बाय, आ परवरवा 25 रुपया, आ मरचा 30 रुपया। अरे दादा रे दादा, ऐसे सब्जी में आग लगल रही, कैसे सब्जी खाए पी, कैसे जी जाई? ए हमार दखिनहा जिज्जी, हम नाई कौनो टेंशन बाय, चाहे साग सब्जी रहे चाहे जिन, दाल बनाई ले, भरल मरचा भर के धइले बाटी, आ रोटी आराम से बोर के खाई लेबे। आ सहिए कहती बाटी ललकी, एह महंगाई में के साग सब्जी खाए पाई दादा रे दादा, हमरो बस का नाई बाती बाय। उ तो बजरिया जनता बाटा अपन सब जन के आज कलाई सूनी सूनी कहिए से बा, सावन महीना में हरी हरी चूड़ी लेवे चल जात बाय। हाँ, ये ललका बहिनी, आज कहियो तनी हरी हरी सब्जी खाए के मन कही, बुढ़िया बुढ़वा खुद ही न बोए बाटे देस के, वही मन से चोरी चुप्पा कहियो लाई के तोड़ के बने खाए लेवल जाई। ए ललका बहिनी, बती कहिया मत छाटा, तनी जल्दी जल्दी हथवा डोलावा, जल्दी जल्दी झड़ुइया मारा, चला जल्दी से बजरिया। तू तो रानी मोरी अपने नैनवे मटक्का से परेशान रहे, कि ढेर मैं नहीं रही है तो नैन मटक्का लड़ावे के मेरी। हाँ हो दखिनहा जिज्जी, तू नाई समझतू, ढेर भिड़िया रही, का पता अपने चिन्हार पहचान का कौनो मनई मिल जाए, लेवाई देवाई दे तो जाने ले आपस सबका फ्रीये में काम होई जाई, नाई समझतू तू। हाँ हो ललका बहिनी, तोहरे चिन्हार पहचान का मिली है, हम एक तो चिन्हार पहचान का नाई मिली है। आ तोहरे नैहरो को उधरे बजरिया करे आवे ने, इधरो से बजरिया करे चल जाता बाय। आ का करबू दखिनहा जिज्जी, पता न कानी का हमार माई दादा देखी के लोभाई गई ने, 5 किलोमीटर के अंदर में हमार बियाह कई देहने। जा हमरे बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी, अबहीं थोड़ी और टाइम लगी हो। देखती बाटू केतना छिछिया लेदर भयल बाय। बुढ़ंची की एक काम नहीं करे के कहा, एकरे बुढ़ापा में आगी लगाए। ए ललका बहिनी, यह गो मती बोला, नहीं तो बूढ़ा कत्ता से यारी बगली से सुनती हुई है तो जानी ले तोहर छटवे उखाड़ के पटकी है, तोहरे से तगड़ी अभी तोहर बूढ़ा बाटे नी। हाँ हो दखिनहा जिज्जी, ई तो हम भुलाई गए रहनी है, हमरे बुढ़िया के आड़े से सुनले का बाती बीमारी बा। बहिनी लोगन, हमार बुढ़िया कहीं यह कोलिया मन से, कहीं वह कोलिया मन से, यह पेड़े के तर से, वह पेड़े के तर से हमार छुपी छुपी बात सुनई ले, चोरी चुप्पा। तबो तो नाई डेराती रानी मोरी अपने बुढ़ंची से तनको। अगर लखी तो ललकी हमार बुढ़ंची वह घरात ने तो उठाए उठाए पटक देतो, गड़वा हथवा तोड़ के एक जगह बैठाए देतो, छटकौरत मैं तोरे बूढ़ा के नहीं मारे देतो। कानी काहे हो हमार बड़की जिज्जी, अपने गौवा में अब एको मनिहारा नाई आवत बाटे, न एको बितासा न मनिहारा देखाई देते, न तो कपड़वा लत्ता वाले आवत है। ए हमार दखिनहा जिज्जी, का अपने गौवा में आई है? उन्हें का फायदा होबे नाई करत नुकसान के सिवाय, उन्हें के घटवे होली चोराए चोराए जौन धई ले लू गत्ते गत्ते, तो बतावा उन्हें नहीं आई है? ये ललका बहिनी, अपन सब जन का तो फायदा हो जाले, उन्हें के नाई फायदा होते। यह अपने गाँव गाड़े में आवे न देखी ताका में बस लुग्गा में तोप लेला कुली ने, आ नहीं तो ब्लाउजवा में डार लिहल जाला। तब तोहा लोगन इंतजार करा, अपने घर में को मनिहारा बितासा नाई देखार पड़े के बाटे या सावन महीना में। हाँ ललका बहिनी, नहीं ते अपन सब जन के नाई वतना भागल भागल दूरे बाजारे जाए के परत चूड़ी मठिया आने। अगली तैया हो दखिनहा जिज्जी, चूड़ी हरवा के केतना चूड़ी चोराए के धई लिहे रहलू है। अपने माइयो के संती, अपने भौजियो के संती, अपने दुई ठी बहिनियन के संती, अपन हो खाती ने। त का करी ललका बहिनी, तू ही बतावा, इतना महंग महंग देन कुली, इतना हमने से ठगा है ने, त बतावा कहाँ से इतना पैसा कौड़ी आई उन्हन के लुटावे भर के, देवे भर के, अपन चोराई के सही। का बताए दखिनहिया ललकी, हम ढेर सामान नाई चोराए पवले बाटी ने फेरी वालेन से, खाली दू चार दाई दू दू चार चार ठी साड़ी चोराए बाटी, आ बितासन का सामान चोराए बाटी, अबहिन मनिहारा के चूड़ी उड़ी नाई चोराए बाटी। अब त हम बड़की जिज्जी दखिनहा जिज्जी कहि देबे, त तोहा लोगन हमरे बाती के बुरा मानी जाबू। केहू से ठगी लिया, लेकिन चोरी ना करे के चाही, जानलू? वो सिंगार पटार का सामान, या सावन महीना में हरी हरी चूड़ी के चोरी वोरी त एकदम बिल्कुल मत करे दुकान पे चल के, नहीं तोहा लोगन चल के नकिया कनवा कटवाई देबू, बेइज्जती करवाईबू। नाही ललका बहिनी, बड़की जीजी 100 रुपया नंबरिया लेल बाटी, 100 रुपया हम लिहे बाटी, 50-50 रुपया के लेबे एक एक दर्जन चूड़ी हरी हरी, आ पहिनब भर कलाई। हम तो बड़की जीजी दखिनहा जीजी 500 रुपया लइके चलब, आ कंगनादार चूड़ी लगवाई। झल झल, पहिनब पचई के दीने आ झूलब झुलुआ हरी हरी चूड़ी पहिन के। देख के गाँव ग्वारा टोला मोहल्ला हमार चूड़ी जरी जाई हो। ले लो चूड़ी, ले लो चूड़ी, आपके गांव टोला मोहल्ला कस्बा में आ गया है चूड़ी वाला। आओ ले जाओ दीदी बहिनी बाबू भैया लोगन, अपने बीबी औरत खातिर हरी हरी चूड़ी। आवा दीदी बहिनी लोगन, आवा हमरे ठेला के पास, इतना चमकदार, इतना वीआईपी चूड़ी कहीं नहीं पैबू, पूरा मार्केट घूमी नहीं बू। सस्ती है, एकदम कलरफुल है। ले आ बहिनी लोगन, अब तो बड़की जिज्जी आ दखिनहो जिज्जी वही चूड़ी पे गिरी मुइहैं, कूदी परिहैं वही चूड़ी पे। अब नाई बहिनी लोगन बजारे जइहैं। हम सोचली चलब मार्केटिया में तनी गोलगप्पा पा चाट वाट खाबे, ई बड़की जिज्जी आ दखिनहो जिज्जी नाई जइहैं। ए हो हमार बड़की जिज्जी, भगवान हमन के बड़े झट्टे सुनि लेहने, मनिहारा के अपने गाँव में भेज देहने। अब कवन जरूरी है गोड़ पिरवावे को अतने दूरे चले के, यहाँ लेब ते अपन कमो होइ जाई। एक ठी लेब, दुई ठी चोराइब हो हमार बड़की जिज्जी, मजा आई जाई। चला, चला हमार बड़की जिज्जी, चला अब ठेलवा के पसवा। जनती बाटू अपने है गलिया वर नाई लेके, ये बरसल बाटे भगवान, बहुत कचड़ा भयल बा। चला, चला उधर हमार बड़की जिज्जी। चल ले ललकी, तै का मुँह पाई के ताकत बाटी, चल या, यहाँ सस्ते परते में मिली जाई दुकनिया, चले ले महंग मिली, चलू, चलू। तोहार लोगन खाली सस्ते पे दौड़ेला, नाई देखता दुकनिया पर के जौन समनिया रहले, ओरिजिनल रहले, जौन ई गाँव में ठेलवा पर के कुल रिजेक्ट माल, थर्ड क्वालिटी के एकदम सल्लाह माल लेके घूमेने। अरे हमारे दादा रे दादा रे, हमार बड़की जिज्जी, अइसन त ठेला चूड़ी के अपने गाँव त नाई आयल रे, एतना वीआईपी, वीआईपी देखती बाटू, सौनहिया चूड़ी एकदम आइल है हमार बड़की जिज्जी, लूटि पारा। अउ है त दखिनैया हमहू देखत बाटी, एतनी चमकीदार चूड़ी, एतना बढ़िया बढ़िया चूड़ी। अरे हमार दखिनैया का बताई, कवन बुद्धि लगाए जा, कैसे चोरवाए लुकवाए जाए। आओ बहन जी, आओ हमारे ठेले के करीब, और आओ चूड़ी ले जाओ, एकदम से सस्ती चूड़ी है, हरी हरी सावन वाली चूड़ी। हमारी चूड़ी देखने के बाद निगाह नहीं हटेगी हमारी चूड़ी से, एकदम से फिरोजाबदिया चूड़ी है। अरे हमार भैया, माने के परी, माने के परी, तोहार चूड़िया फिरोजाबदिया बाय। एकदम से देखती है वो हमार बड़की जिज्जी, एमे किस्टनमा आँख नाई काम करत बा, एतना झल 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 चमकत बा। ए भैया, तनी हवा हैया हरियर की चूड़िया देखावत है, कैसे देत बाटा? ई हमार बड़की जिज्जी आज कलुओ नाई बा, एको समझे में नाई आवत बा कैसे चोरवाई जाए। ओगो कलुआ के धीरे से दाई उठत रहल, टरक के आए देत रहली है, कलुआ ले जाए घर में धयावे। अरे ललकी, तनी हमहू के चूड़िया हरी हरी ले लिए, पीली पीली चूड़िया पहिनत पहिनत हमारे जूगी आई गयल बाए। ठीक है हमारी अम्मा। ए भैया, ला है ये तनी देखावत, ई हरियर की चूड़िया तोड़वा वाली, ई हमारी अम्मा खातिन। क्या करे बाबू भैया लोग, गांव की औरतें हैं, बहुत चोरी करती हैं, तभी इस साइड से चले आए, औरत के साइड। अब दिखाएंगे आराम आराम से। कौन सा बहन जी, ये वाला? कोहो हमार बड़की जिज्जी, हाई स्टोन वाली चूड़िया कैसन लागत बा? देखा, ई हमरे कलैया में भले आई, बहुत नीक लागत बा, एकदम हमरे कलैया में जाए के बैठ जाई बड़की जिज्जी। बहुत नीक लागत है ललका बहिनी। ए भैया, ई का रुपया देत बाटा? 320 रुपये में। दा त भैया, ई हम्मे बहुत नीक लागत बा। भतार काटियो नहीं ते पैसा बा, पैसा इन्हें काटत बा भतारा काटियो के, एको दाई नहीं मोल भाव। जानती बाटिन फेरी वाली आधा दाम पे दई के अब जाते। ए भैया, बहुत महंग बतावत बाटा, अगर 120 रुपया लेवे को त ले ले, आ नहीं त रहाय द्या, अपन चूड़ी धाय लिया। ए भैया, हम तारे सामानवा वाली और निचवा वाली केतने के बाय, और ऊपर कंगनवा केतने के बाय? ये ले लीजिए बहन जी, 120 रुपया का, उसके नीचे वाला 200 का है और कंगना 150 का है और तोड़ा वाली चूड़ी 50 रुपया दर्जन है। आओ, आओ, ले लो, पहन लो, ऐसा मौका बार बार नहीं मिलेगा, मनपसंद चूड़ी नहीं मिलेगी दोबारा। ई तो हमरे लायक भले बाटे बाबू, इहा हमें दई दई एक तोड़ा। ई लाई ला हो हमार बड़की जिज्जी, तोहरे ऊपर बड़ा सूट करी, बहुत नीक लागी, तोहर हमार सेम सेम रही, तनकी हमार ज्यादा चमकदार रही, तनी तोहर कम रही, लेकिन तो ला ला हमार बड़की जिज्जी, बहुत नीक लागी। ए भैया, ए पे तनी कंगनवा लगा के दिहा त हमें। सबका हो गया बहन जी, लाओ पैसा निकालो, आगे चले और अपने दीदी बहनी लोग के दिखाएं। ए हमार बड़की जिज्जी, हाथ नाई मारे की मिलल अब की। का बताई हमार बड़की जिज्जी, इतनी नीक नीक चूड़ी, लेकिन त हाथ नाई मारे की मिलल। का करबू हमार बड़की जिज्जी, दुकानदारवे समझदार होई गई न, वही बगलिया से देखावली होत त धर हाथ मारी लिए होइत, आई कि यह बगलिया से देखावत बाय। चला कउनो बात नाई, हमार बड़की जिज्जी मनपसंद चूड़ी मिल गई न, हाथ नाई मारे के मिलल। ए भैया, हाँ देखा हमार ललका बहिनी जौन लिए है नी, 520 उस नाई दी है, 120 दी है। आ हाय देखा हम जौन लिए बाटी 50 रुपया देत, और जौन हो बूढ़ा अम्मा लिए बाटिन, उ तो दई दिए तो 70 रुपया, और हाय जौन दखिनहो लिए बाटिन, उ 100 रुपया दई दिए, चूड़ियो कंगनवा लिए है ने, ऐसे देखा ज्यादा एको रुपया नाई मिली तुहैं। अरे बहन जी, ऐसा मत करो, हमारा नुकसान घाटा हो जाएगा, हमारा खरीद रेट नहीं पड़ा है। ए जा भैया, दूसरे से कमाई लिहा, एतना बड़ा दिन होला, एतना गाँव टोला मोहल्ला में घूमे ला, हमन सब जने गरीब बाटी, जे तनी बड़ मनई होई, ओसे लूट मारी लिहा, ठग लिहा, हमन के नाई पैसा कौड़ी बा, तनी दया बूझा। अदा न तू हमार बड़की जीजी, तूहू जवन बाटू का परेशान करत हो, एतने मेहनत से देखत बाटू, घामे बरारी बरसाते में लइके चूड़ी घूमत बाटे, तुहे घरे पहुँचाए देहन, तबो तूहू बाटू हमार बड़की जीजी, ठक ठेना बेमतलब का करत बाटू। भतार काटी नहीं ते बहुत देन दाता बनली बाटू, देना, देना, सबका पैसा देना, तोरे एतना पैसा काटत बा। ए भैया, हमन लोगन नाई देबी, ललका पैसा दीहे, ऐसे मान ही लिया, हमन लोगन चलत बाटी। चला ए दखिनहा बहिनी, हाँ, नहीं ते ई बहुत इनके रुपया भइली बाय, हमन लोगन छड़ावे के कोशिश करत बाटी, बढ़ावत बाटी दाम। फेरी वालेन के आदत बा आधा दाम फेंके ने, तब तो उनका नाम फेरी वाला है, फेंकी, फेरी। ए बहन जी, आपस में झगड़ा ना करो, हमारा पैसा ला कर दो। ए भैया, हमरे वहाँ से देखा एको फुटही चवन्नी नाई मिले के बा, अगर वही लेवे के बा तो पैसा ललका बहिनी से ले ले आ चलता बना। ए हमार बड़की जीजी, झगड़ा न करा। ये सावन महीना के चूड़ी हमही अपने पैसा सब जन के पहिनाई देत बाटी, झगड़ा न करा। ए भैया रुकी जा, देत बाटी तोहार पैसा। अब खुश न हया भैया हमार? ठीक है भैया हमार, चला, जौन हमरे बड़की जीजी से, दखिनहा जीजी से गलती भइल होई, माफ कइ दिया। का करबे, यहाँ लोगन जानत बाटा, पुराने जमाने के मनई बाटे, छड़ावे वड़ावे में ढेर विश्वास रखे ने। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी का धन्यवाद।